धंधा कुछ नहीं करे का? तू बहुत बोलत गया हमका। बहुत जबान लड़ावत है। का बताई साला, दोनों अम्मो हमरे और मेहरारू दोनों जनी खेते गए हैं, पता नहीं लड़ाई झगड़ा ना करें। जब से बियाह करे मेहरारू हमका एकदम जान ले, एकदम बेकार मिलिए, हमेशा किचाहिन करे रहा था। जौन की छोटुआ हमार महतारी के मिले अपने आहे, और मेहरारू तबो नरगत कइ देहे है। हाँ, अब कुछ समझ में नहीं आवत, पागल का लड़त रहा था। हम तो सोचत हई कैसो मिले में चलाए लइ जाई, तो ई मारे यह सब नरक कइ दे, सड़वा गोबर कइ दे। एकदम कान कैसे बाटई, कुछ समझ में नहीं आवत। अब जो चले जैसे तो गोड़वा एकदम एक दनक दनक कैसे ऐसने आवाज आवत रहत कान कैसे। मुहना ऐसे फुलाए लेत ह हुड़ाका है एकदम। देखी छोटुआ के बोलाई तो छोटुआ के समझाए दी, कह दी तनिक अम्मा के समझाए रहे, नहीं तो लागत आहे कुल मिलाए के इन्हन मरिहे, हमार घरा बर्बाद कराए डई है। ई थोबड़ही जान ला एकदम घर नाश कर डाए हमार। छोटुआ रे! का बा भैया? हियाँ आवो, कुछ काम बा तो। आवत ही भैया। का भैया? बैठा, बैठा, काम है यार, बैठा। कहत ही, कहत ही कि यार, ये अम्मा के थोड़ा यार समझावा करा यार, हमेशा देखा था झगड़ा होत ही है। एक तो मेहरारू जान ले एकदम ही जमाइन ऐसा मिल गए ना, एकदम मारे यार किचाहिन कह डाए यार। हाँ? तो थोड़ा तुहू संभर के रहा आजकल, अपन थोड़ा काम पर ध्यान देहा। और अम्मा हरे खेते बारी गए हैं। ठीक है। थोड़ा जाए के एक दाई मतलब देख ही आया, हाँ? ठीक है। हाँ, और ये सब जानता है, आजकल के जौन मेहररुए रही है ना, आई जात जान ले एकदम घर में जान ले, अगर माचिस पाई जाए कंचित ना, तो पूरा घर मारे बार के धई देंगे। सही कहा था। एकदम जलाए देंगे चपराही ना। इन्हन जैसे यार नैहरवे में सीख के आवत ही, पूरा प्लान एकदम बना। जैसे कोर्स लेके आवत ही। हाँ, इन्हन के 20 साल के पूरा जान ला एक्सपीरियंस रहा था। आपन तो साला 19-20 साल उमर होइ जात, कबो झगड़े लड़ाई नहीं होत। और मेहरारू अउते मान तो घर में चले लागत लाठी डंडा बम्बू, हाँ? तो बतावा, ऐसा हाल ही है। और बहुत सतर्क रहा, एकदम पाँव फूँक फूँक रखा। हमार बियाह भा है, अपने मेहरारू का हाल हम पूरी तरह जानते हैं। यही बिना हम तोहका समझा देते हैं छोटू कि थोड़ा ओसी सावधाने रहा। अगर एक धावा वो कुछ कहत जान ला हुआ, फूँक दे करा, फूँक के पहले देख ले करा बकायदे। ठीक। नहीं तो पता चला का तो बम उम रखे रहे, बैठा गड़िया सहित दब जाए तो है। हाँ, तो ऐसी बढ़िया थोड़ा सावधानी रखे, हाँ। ठीक है। हाँ, समझ के रहा। और चलाओ चली, घूम आई खेते बारी, देखी दोनों गए हैं, अगर अम्मा के साथे लड़त होए ना, तो अम्मा के तो मारे जान ला, पिटना से मारे तो एकदम अम्मा के फोर फाट जाए। हाँ, बहुत चला, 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 आओ, देखी चला, चला, पहले घूम नहीं लड़त हो। सब जने बहुत होशियार हैं, अपना सब जने छहरे छहरे बैठा रहा। हम चली अपने बोकरी घास छोले कि इनका सब जने भूसा ढोई अकेले। अपना सबके कुल भरा छहरे में बैठा रहे, हम मनई ना वही। माँ बोकरी वैसे दोपहर में परी रहा थी बिना कुछ खाए, अपने बोकरी का घास पाती ना करी। ये सब जने बहुत होशियार हैं। का हो? हाँ। एका भूसा ढोवे के रहन कि घास छोलत यहाँ? का करी, हमार बोकरी ऐसे दोपहर में परी है, ना चरावे केहू जने, ना कुछ, ना तनिक हमके घास छोल ले, का हम अकेला अटक के मरी? अटक के का मरे का, भूसवा ढोवे के है, घास कोई छोल लिहू बाद में। तो केहू जने हइये नहीं यार, तू सबे, हमहिन अकेले में भूसा भरी। अकेले का भरे के है? हाँ, ढोवे का अकेले ढोई हम, सब केउ छाहरे छाहरे रहा, हमरे घाम ना लागे, सब केउ छाहरे में रहत है। इहे करे के रहन तो फिर का करे, उबे भाव घास छोले के रहन तो बताए तू, हम ना भूसा उसा भरब। हम कहे जात है अपने बोकरी क ऐसे घास छोल लेबै, तू सबे अउबे त हमहू भूसा उसा भरवाए के ढोआए लेबै, जल्दी होइ जाए। हाँ, जल्दी होइ जाए, कुछ तो काम करे के चाही। कौन काम करी, अब घास तो छोलत आई, हमार बोकरी दोपहर में परी रहत ही। इहे सीख के आई है, इहे बराबर बात करे के, काम धंधा कुछ नहीं करे के। तू बहुत बोलत या हमका। बहुत जबान लड़ावत या। देखा भाई बूढ़ा, तू हमका मारत गया, अच्छा नहीं करत गया। मारब हवे न, कहा तू मारे आया हा हमका? और का? हमें ना अकेल भूसा भरी, तू अकेले आराम से घरे रहा, हम आपे घास छोलत रहे, कामत करत ही। ई कौन काम है? जौन काम काज रहे, ओका करे के चाही ना। इहो तो अकाज है, बोकरी परी यहाँ वैसे। बोकरी सोकरी कहाँ जाए, जाए, जौन काम करे के है, ओका करबू। बोकरी जियाए तो उन्हन के तनी तुनी घास तो लागे, छूटत नहीं यहाँ एको टेम। चला फिर। देखा बूढ़ा, तू हमका मारे, हम अरे, बताई तू हम मारू। बहुत मारू, चला, मारू जरूर। भागा, मारे है हमका, काहे हमका मारू? कमजोर है। काहे मारू हमका डंडा से? मारब हवे न, कहा करबू तो। हम भूसा ना भरब, तू अकेल, हम इनका कहत या हम भूसा ना भरब, ना जा बोला लावा हमें भूसा चला, हम फिर भागा हियाँ, हमसे लपिया उपिया जिन। हमका मारी, हम घास छोलत आई, हमका मारी एक डंडा। मारब हबेन का? चला छोटू, आओ देखी खेतवा में, वो वाले खेते में है का अब मारे? हाँ, होइन गए। हाँ? हाँ, होइन। हाँ, चलिए। छोटुआ? हाँ? ई का भेड़िया ही का रे, भेड़िया है दुनिया भर। हाँ, अरे छोटुआ, वह देखा अम्मा से लड़ाई होती है रे। आज उनका आवे दा, अगर अइहैं ना तो उन्हों का आज हम बताउब, जो उनका भेजे हैं, मारे हमका मारे आई है, हाँ? हमका मारे भी भेजे। अम्मा यही लड़त यहाँ छोटुआ। हाँ। चल जल्दी चल। तू हमका बहुत मारत या, आज अइहैं ना तो। चला भागा तू। कहाँ भागी हम? तू बहुत ए, का करती है रे? इनका मारा भी ना भेजे, हाँ, हमका। डंडा, डंडा। तो उन्हन का कुछ काम वाम ना है कि नहीं? हम घास छोलत रहे, हमका आई एक डंडा मारी, काहे ने मारी? तो का भूसा भरे कहे, तू घास का करे छोले? भुसवा भरे के अम्मा कह रहे तो भुसवा भरे के रहा ना, तो तू सबे घरे आ, हम अकेल आए ही, तो हम कहे केहू जने आए जात, हम भर लेई, अकेले हम का करी? तो दोनों जने हियाँ महायुद्ध छेड़ दे आ एकदम। हम तो हुआँ से आवत है। एक डंडा मारी पहले। हम तो हुआँ से आवत है, हम तो सोचे तीतिर कौनो है भिड़ा है। हाँ? आए, तीतिर है हम दोनों जनी मार कचर कचर करे के बाहर जा। चला दोनों जनी के अपन अपन अलग कइ देते हैं, अपन अपन बनावा खाया सब जने, और का करी। चला, चला घरे चला। चला प्रधान के बनवाऊंगा और अलग कइ देबा अपन। झेलत जाए। अम्मा हो, चला प्रधान बुलाए, आज समझौता होए। चलो ठीक है, चला आज समझौता होइ जाए। चला। चला। आवा। अरे, कहाँ गए रे पगली? का बाटे, तोका पागल देखात है? निकल के अबू चला, आज फैसला हो, सीधा अलग करा दे, तो का सबके जुग जमातिये झंझटिये खतम होइ जाए। हाँ, चला अलग करा दे, हमका पहुँचते मारे एक डंडा मारी है। मारे यार, एकदम घर चापर कर दिया, जब से बियाह शादी भा ना, नरक कर दिया। चला हम प्रधान से बात करे यार। हाँ, चला बात करे, हम झंझट हो गया, अपन हमका उते मार अटक मारी के मारू खूब। हाँ, मारब चाहे जौन करब। चला जल्दी। बैठा, बैठा, समझौता होए अपन। का बात यह है भैया? अरे प्रधान जी, येन और अम्मा हमरे, हाँ। दोनों जनी खेते में गए रही, हाँ। हाँ, हाँ। और दोनों जनी जैसे उहे सियरवे नहीं खाव, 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 खाव कह के लड़त रहा थी, हाँ, हाँ। वैसने दोनों जनी खेतहारी में लड़त रहे, छोटुआ रहा था रे, छोटुआ है ना? ऐसे लड़त नहीं? ऐसे, ऐसे झोंटवा उचार, उचार दोनों जनी लड़त। हाँ, तो ये सास पतोह? हाँ। हाँ। तो अब ऐसत में कैसे गुजारा हो? अब इनका काम करे कहा तो अम्मा कहती यहाँ करबे नहीं करती। और दोनों जनी बतावा ले, एक आध दिन ना रहत तितिरवन खान, दोनों जनी आई जी हुई खेते में। तो का चाहत है, ई बताओ। अब का चाहत है छोटू, का करी हो? अलग करा दी तो चल जाए तो है। हाँ, चल। अच्छा, दोनों जने भाई भाई है? हाँ यार, छोट है हमसे। अभी बियाह शादी नहीं भा है, हम सोचे बियाह शादी होइ जाए तो अलग होई यार। हाँ। अब मारे यहाँ चचरे मचाए हैं सब जनी। चला जैसे कहा भाई। अबे बेचारा रड़ुआ है, हम सोचे बियाह शादी कइ दी हूँ के, तो आपन खाए बनाए। खाए बना ले भैया? हाँ, बना ले। नहीं, ये दू जनी एक आध दिन लड़त रहत, इनके टैम हो गई, हमसे ना पहुँचत। हाँ, ई बात ये तो सही है। हाँ, तो प्रधान जी, हम आए हुए, तनी कोई बिचवा से आपन डोरी ओरी रखवा के नपवा द्या। चला, चला, हम बंटवारा करा देते हैं, हमें कौन झगड़ा है भाई? वह सब करा द्या। हाँ? नहीं तो इन दू जनी तुम्हारे यहाँ खिंचाई ना। चला, चला, बंटवारा करा देते हैं। आवा, चला साथ। आवा प्रधान, आवा। हाँ, आवा। आवा, कहाँ से? देखा, सब सामान उमान निकरवाए। हाँ। बस यही के समझ के बांट दे। अच्छा, हाँ। दोनों जने का अधिकार और कह देते हैं, हाँ? हाँ। ए, तू भाई छोटू है, कहती आई जा, चला। अपने कहती चला। अपने कहती चला तू। तू आवा, एहूँ खड़ी रहा, नहीं तो पता लाग बगली राउत, तू राउत करे लगा। आ जा, अपने पति कहती आई जा। आवा, दोनों जने आवा। एक ठे इनका दे दे, ऐसे नहीं हिसाब से अपने। तो वो खिंचा देते हैं। हाँ, यहाँ की उ कर दे बस, वही बाउंड्री मार देबे अब बस। बने के रहा जे, अब लड़ाई झगड़ा सुनाए ना। बिल्कुल नहीं। अब तू यारी, तो हाँ यारी, हो गया है। तू माई पूत हरी आपे रहा, ओ दुई परानी आपे हम बनवाए खाए। अब लड़ाई नहीं करना, हाँ? हाँ, अब हम चलते ही। किचकिच ना रह जाए ताकि। किचकिच की बिल्कुल जिन करे। आपे आपे समझ बूझ के रखा। बनाओ खा, सही सामान है वामान रखा। ठीक है ना? ए बड़को डब्बो ना होया, अम्मा के दे दे रे। एका नाम को ले लेता है। चला, कौनो बात नहीं ना। हाँ? ठीक? सही है? सही है भाई? तीनों नाम है, नाम तो है, मैं दू की बड़ा। अरे, तो अम्मा तो खरीद के लाए रहे का, तू बनाए रहो का? चला, ले जा, जा आपस में सामान। ले जा। जाइए, हम प्रधान का छोड़िए, अरे, का प्रधान? चला। इनका सबका झंझट खत्म हो गया। हाँ, छुट्टी मिली अपन।